मेहरी मिली मोर मन कई भगवान कसम। मेहरी मिली मोर मन कई भगवान कसम। मेहरी मिली मोर मन कई भगवान कसम। ससुरऊ नाही तो तू गोहूँ निरावे बैठा है कि मेहरी के बखान करे? अरे दादा, निरावत तो हई, देखत हई सारे, हियाँ से लइके हुआँ ले एक पहटा हम निराई डारेन, अबही तू जहाँ तहाँ बैठे हया। बड़ी नीक मेहरी पाए हया, बड़ा बखान करत हया। ई जून होई गए, अबही एक लोटा पानी ना आवा खेते महली। अरे दादा, यही के मारा तुमसे कही थी, नहाए धोए लिया, बढ़िया से चाय नाश्ता कइ लिया जाए, खाए पी लिया जाए, तब खेते चला जाए। लेकिन नाही, तुहका तो भिनौखे भिनौखे फाटि परबा यही खेते मा। अपना अउबा, हमहू घेराई लइके चला आवत है। ससुर नाही तो 9 बज गवा, अबही ले चाही के दर्शन नाय भवा बा। एतना टेम ले घरहिन बैठा रही त कवन टहल होत खेते के? वही के मारे कहत हई, घरा होता त मिली न गहुआ चाय पानी। अपना त रहबे करबा 12 बजे ले झूरे झार, हमहू के यही मारी डावत है। चुपाई मार के निराव, अब्बे चाय वाय आवत होए त यही चाय वाय पी लिही। निरावत तो हइये है, निराव भइये, तोहरे राजे चाहे जवन हुए। ससुर नाही त। एक तो सार का जनी कहाँ से एतना खर जामि गया अबकी गोहूँ मा। निरावत निरावत आफती होई जात बा यही सीती पानी मा। अब के कहे आफती आइ गे दादा, के फोन टनटनाइ दिही। अरे रहि जा, रहि जा, उठावत हई। हेलो, हेलो, हाँ भइया, भइया राम राम। हाँ, हाँ, जय सीताराम भइया, के बोलत हया? अरे भइया, जहाँ कलिहाँ कमावा करे आए रहा, वहीं से बोलत हई। ई कहत हई कि आवा, आपन पैसवा लेहे जा, मालिक बाँटत है पैसवा। अच्छा, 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 ठीक बा भइया, धरा फोन, हम आवत हई तुरंत। ए झिनकुआ, ठेकेदार फोन किहे रहे, पैसा मिलत बा, जात हई हम पैसा लावे। अतई एक नाली पूरा निराई लेहे, तब वही लागे घरे जाए, तौला खाना वाना बन जाए, तो जाए के खाए पिए। जात हई हम। हाँ जा, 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 तुहूँ चला जा, हम तो हइये हई मारई की ताई। चराई के देस परदेस भाग जाई तबो भले रहा। यही खेते में हमार जरा नि बाटे। उखारत रहे साथे साथे चिंची मनौ लागत रहा। अब अकेले हमार मनई नाय कहत बा एका उखारे फुखारे का। यह मना कहत बा गौहा उहा उखार के बहाई दी, छुट्टी मिली जाए। ऐसी तैसी में जाए, सबेरे से न चाय करे है न नाश्ता। चलत हई हमहू घरे, खाए पी के तब वही लागे आऊ। दादा चलई गए, कवन हिया दिया खाए आवत है। हे भौजी, हे भौजी, बुढ़वा भूखान बा। हे भौजी, हे भौजी, बुढ़वा भूखान बा। दाल भात सब्जी खातिर एकदम धाधान बा। हे भौजी, हे भौजी, बुढ़वा भूखान बा। दाल भात सब्जी खातिर एकदम धाधान बा। हे भौजी, हे भौजी, बुढ़वा भूखान बा। का रे कलुआ, का ते हरदम उटांग पटांग गावा करत ही हरदम? अरे बड़की अम्मा, बस वैसे टाइम पास करत रहन। अच्छा ए कल्लू भइया, हम जात है मीटिंग में। अब अब्बे तहार भौजी चाह नाश्ता बनाए के दे दई है और ले जाए के खेते पहुँचाए आए अपने बड़का दादा के लगे। ठीक बा बड़की अम्मा। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिनिया। ओफो, ई बुढ़िया तो चैन से सोए नाई दियत। अरे दुलहिनिया, कहाँ है रे? का हुआ सासू जी? ए दुलहिन, हम जात हई मीटिंग में, हमका होत बा लेट। और चाह नाश्ता बनाई के कल्लू के हाथे खेते पहुँचवाई दिहियो। हाँ, तोहार बुढ़ऊ सबेरइन से गवा है खेते में, भुखाने हइहें। अच्छा ठीक बा अम्मा, पहुँचाई दियो। हम जात हई, हमका लेट होई जाए। चाह नाश्ता बनाई के दे दियो, खाना पीना बनाई लियो टाइम पे। पूजा उजा कइ लिहे है, अब हम जात हई, वही चाह वाह पी लेबै। और लौटब तो वही लागे खाना वाना खाब घरे। ठीक बा अम्मा, जा। हाँ, बनाई लियो टाइम पे खाना वाना। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, बनाई लियो। कल्लू भइया भुलाया ना, चाह पहुँचाई दिया अपने बड़का दादा का। अच्छा बड़की अम्मा। अरे मोरी माई हो, नींद पूरी नाय भई बा। देहिया अलसात बा, का जनी कैसे। ए कल्लू भइया, जाता तू कहूँ अंते बैठी जाता, आ हम तिनची आराम कइ लीत। आराम कइ लिया? अरे चहिया वहिया ना बनाउबू भौजी, चहिया बनाइ दिया तू, लइ जाई बड़के दादा के दे आइत। अब भाई ये बड़की अम्मा कहि के जाती है। अरे चुप रहते देवर जी, तबियत हमार वैसे ना ठीक बा, मूड़ बहुत जोर पिरात बा। लावा तिनची आराम कइ ली, मुड़वा उतर जाए तब वही लागे बनाई चहिया। ठीक बा, फिर आवा वाला रा। अरे मोरी माई हो, अबहीं तिनची आराम मिला। ई दशा देखा भइया, लागत रहा रतिया भर हमार भौजी पहरा दियती रही। कोहो भौजी, 10 बजत बा, अबहीं तो तू चहियो नाय बनायो, तब खाना खानवा कब बनउबू? आ चुप रहत्या कल्लू भैया, खाना न फाना। चलत हई तिनची पहिले सोउब, तब उठब तब बने वही लागे खाना फाना। बूढ़ा मारे पतोहिया के बाबा, बूढ़ा मारे पतोहिया के। बूढ़ा मारे पतोहिया के बाबा, बूढ़ा मारे पतोहिया के। बूढ़ा मारे पतोहिया के बाबा, बूढ़ा मारे पतोहिया के। बूढ़ा कहई हमर मुड़वा दबाई दे। हाँ, बूढ़ा कहई हमर मुड़वा दबाई दे। मुड़वा दबाई दे, हमर गोड़वा दबाई दे। मुड़वा दबाई दे, हमर गोड़वा दबाई दे। अरे कहई पतोहिया तोहर गटई दबाई दी। बूढ़ा मारे पतोहिया के बाबा, बूढ़ा मारे पतोहिया के। अरे कहई पतोहिया तोहर गटई दबाई दी। बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के। का रे सारे कलुआ, ई खपड़ा बांध के तू गवनई गावत ह? चइहा नाहीं पहुँचाए पाया खेतवा, कब्बे से बाबू वही खेते में गवा है। अरे भैया, जब चइहा बनी हुए तब तो पहुँचाई दी। का? अबही चइहा नाहीं बनी बा? का करती रही भौजी, चइहा नाहीं बनाए पाई? हे आई है, देखा का करती है भौजी। आही रे मोरी मैया, 10 बज गए और ये सौनार ना धे यहाँ। भौजी, ए भौजी, भौजी, ए भौजाई। का हुआ, मार चिल्लात हया? कोहा भौजी, ई बतावा, सबेरहिन से दादा खेते में गवा है टहल करे, और अबही ले तुहार चइहा नाहीं बनी कि कलुआ के हाथे पहुँचाए देहे हुआ? का करी, हमार मूड़ बहुत जोर पिरात बाटे, यही के मारा वलर गयन तिनची। हम कहन लावा तिनची आराम होइ जाए तब अब बनाउब चहवा। रोज तोहरे तिजरिए पकड़े रहत है, रोज तोहरे पिरात है कुछु न कुछु। जा फट से चाह बनावा और कलुआ लइके जाए खेते। अब्बे आई जइहें दादा तो हमका गरियइहें। बतावा भला, 10 बजे ले परी सोवत हियाँ है। हे लखा देवर जी, छोट हुआ तो छोटे खान रहा, ज्यादा टिबिर टिबिर बोले ना, बताए दिया था। अपन मेहरी होती ना तो ऐसा ना कहत्या। अपन मेहरी आई जाए तो कहबा, "सोई रहो, सोई रहो, अबही उठे ना जल्दी से।" भौजाई के दुख काव जानबा। हाँ, हाँ, दुनिया भर के दुख तोहरे मूड़े पर आके फाटि परा बा, तोहार दुख नाहीं जानत हई। जवन भौजाई आई गए हो कि सोझे खाना नाहीं बनाए के दे पउती। देखी तोहार मेहरी आई जाथिन तो कई बजे बनाए के दे दिया थिन। अच्छा भाई, हम तुमसे बहस ना कर पाउब महारानी, जाए के चइहा बनाओ, नाहीं दादा अब्बे अउते होइहें खेते से। ई बुढ़वा त और हमरे जीव का काल बा। जात है बनाउब। हाँ, बनाई के कलुआ के हाथे पहुँचवाई दिहू खेते, हम जात ही भैंसी के चारा खवावे। ठीक बा त जा, कब खड़ा है जा। तोहरी भौजाई गई ऐसी तैसी करम, नाहीं ठहरी हमार मेहरारू, हमार मेहरारू होतू तब्बे तुमका तूर तार के बैठाई दीती ही। ई सब गलती हमरे भैया का, उन्हीं खपड़ी चढ़ाई है। जाई चहिया बनाए के दे दी, नाहीं घर में हमार जीव खाए जइहें। यही मोहारन पसरिया बा, नाहीं कहतिन कि लावा एक मुट्ठी कोयरवा डाल दी गैया का। दूध पिए की ताईं निकाल के धइ लेइ हैं एक भगवान पहिले से, अपनी ताईं अपने भतार की ताईं। और खवावे के ताईं हम हई, गोबर हमार माई बहावे, चारा पानी हम खवाई और दूध हियाँ मसकाई। बतावा, ई जून होई गए, अबहीं तक चाय तक नाहीं बना। अरे भैया, हम कहेन है कि चहिया बनाई दिया भौजी, तो हमसे कहिन थोड़ी आराम कैली तब बनाई। का रे कलुआ, त हियाँ आए के बैठा है, अबहीं चहिया नाहीं लइके गए? अरे भैया, चहिया बन गए हुए तबे तो लइके जाई, अबहीं पाकत जाए। धन्य हो परमात्मा, धन्य हो, जवन मेहरी आए गए बा यही घर में कि कल्याण होइ जाए यही घर का। हाँ? अच्छा भैया, हाली हाली चारा पानी डाल के जल्दी जाई, कहि दी बनाए बनाए के दिए कच्ची पक्की, नाहीं बाबू आए जइहें ना तब घर भरे पीटी जइहें। चल सारे कलुआ उतर, चल चल देखी कैसे नाहीं पाकी बचई है। बतावा भला, 11 बजे के टेम होती बा, अब अबहीं हमरे घरे चाय नाहीं बनी बा। देख तो रे पद्दनवा, चइहा पाकी कि नाहीं पाकी? भौजी, ए भौजी, चइहा बनि गए कि नाहीं? बनि गए हुआ तो लइके आवा जल्दी, बनि गए हुआ तो जल्दी लइके आवा छानि के। रुका रहा देवर जी, अबहीं पाकी नाहीं ना नीक के, अबे पाक जाए तो लइके आउब। ए बाबू, अबहीं पाकी नाहीं ना चइहा, पाकत बिया, अबे पाक जाए तो लइके अइहैं। अरे उनकई चाह बनत बा कि बीरबल का खिचड़ी होइ गई बा। धत तेरी जबाना के ऐसी तैसी हुए। अरे का भा बनवारी बेटवा, का भा? काहे चिल्लात हया? देखत है माई, भिनौखा 4 बजे से उठ के हम खेते चला गए रहन, पूरा खेत निराई डायन, एक कोहा बचा बाऊ है। वकरे बाद गयन प्रधान खिया से पैसा लइके आयन अपने मजूरी के, और हुआं से लौटे हमका आधा घंटा होइ गवा, आधा घंटे से ही खटिया बैठा है, लेकिन अबहीं तक एक कुल्ला चाय नाहीं मिली बा। बताओ, का रे माई, तैं कहाँ चली गई रहे सबेरवे सबेरवे उठ के? अरे भैया, तू तो जानता है, तोहरे घरे का दशा, 12 बजे के पहिले अन्न नाहीं मिले के बाय। चली गई रहन वही खजरवा के दुआरवा बैठी रहन, अपन वही चाह नाश्ता कई के आवत हई। तोहरे घरे तो रोजी नाहीं होती कि चाह नाश्ता टेम पर मिली जाए। अब दशा देखा भैया, हमरे घर मा सब चीज भरक जरा, कवन चीज नाहीं ना। और सब कुछ होते हुए हमार महतारी जाए दूसरे घरे चाह पी के आवे। ऐसे तो हमरे घर के दशा बाय। का बाय? का भा, मारे एकदम आग बबूला भा हया? आई गई मोटकऊ। का रे मोटकी, ई कहाँ ते बैग वैग टांग के गई रहे? समूह का मीटिंग रही, गए रहन मीटिंग में, और कहाँ गए रहन? मोटकऊ, तुहका हियाँ मीटिंग मीटिंग परी बा? सबेर होत है तू बैग लइके टांग के निकर जात हो मीटिंग करे। आ हियाँ दुपहरिया ले एक कुल्ला चाहे ना रोजी होती बे आई। का? चाय नाई पाए हा बहिले? कलुआ से तो कहे रहन है कि अपने भौजी कहि देहे चाय बनाई देइहैं और ले जाए खेतवा दे आई अपने बड़का दादा का। आय तो हम का करी बड़की अम्मा, जब भौजी बनाए के चाय देइहैं तब तो लइके जाब। का? अबहीं दुल्हनिया चाय नाई बनाइस? अरे दादा, तू घर आए के बैठा आया, मिल गा पैसवा, खाए लेहे हुआ दादा, तो चला निरावा, हमहू खाए वाली तब आई। हाँ सारे, चार थरिया खाए के बैठा है, देखत ना आया है, मोटाए के आंधर होई गयन। अरे जब तोहार मेहरी बनाई के देइहैं टेम से, तब तो केउ खाए। बतावा ले, 11 बजे टेम होती बे, अबहीं उनका चाय नाई बनी। अरे मोरी मैया, अबहीं ले चाय हम नाई बनाए बा। कहाँ बनाए हैं? सोवे से छुट्टी पइहैं तबे तो बनइहैं। हम सबेरहिन कहन भौजी चाह बनाई दिया, तो कहिन कि हमार मूड़ पिरात बा। अब अलरी रहिन ओढ़राई के मजे से मोबाइल चलावती रहिन, हम देखत रहन है। हाँ, मूड़ ऊड़ पिरात रहा होए। मूड़ नाई, उनका गोड़ पिरात रहा। उछिन्नी दारू तू ही खपड़ी चढ़ाए है अपने नानी। बला अपने मेहरी का ही लागे। राधा, ए राधा। हैया धारू नहीं के, लाधा लाधा करत है। तब्बे तो खपड़ी चढ़िन बा, इतना दुलराए दुलराए बलावत है जवन। का बाय? कोहो 11 बजि गए, अबहीं ले तोहार चाय नाय बनी। देखा दिया, बाबू आबू सब हमका बिगड़ाता है। तुहका हैया माई हेंगाई के लाई के जाए, जवन फुसुलाए फुसुलाए बुआलाता है मेहंदरऊ। तबे तो तोहरे खपड़िया हरदम बैठिन रहत है। ससुर नाही तब तिनची गियर में नाय लाई पउते कि मेहरी के तिनची डांट डपट के रखें। अरे भैया का डटी है भौजी, वैसे उनका डांट लिया थी। का रे हरामजादी, ई बताओ, 11 बज गए, अबहीं तोहार चाय नाय बनी? 11 बजे तोहार चाय बने, तब कै बजे तोहार खाना बने? संझा के 4 बजे। बिहान से 4 बजे उठ के चाय नाश्ता ना बनाई दियो, तो तोहार हड्डी गुड्डी तूरी डाउब। हाँ। हैं, अब एक लाग कि हमार नाती हुआ। बतावा भला, ये ऐसे ये करिहैं, तो कैसे घर दुआर चली? यस तो ना परिवार चली पाई। एक दिन का ना, रोज रोज का इनका यह नाटक बा। 12 बजे सोई के उठिहैं, 13 बजे इनका चाह बने, 14 बजे खाना बने, 15 बजे सब खइहैं। ई का जानी कवन सिस्टम हुए। अब खड़ी होइके हमार मुँहा का लखती है? जाके जल्दी चाय लेके आ दिया सबका और फट से खाना बनावा। जात हई। हरामजादा, रोज इनके बीमारी धरे रहत है। नखड़ाए के वाला जइहैं, कहिहैं हमरे बीमारी धरे बा। बिहान से अगर ये 4 बजे ना उठी, तो एका दोनों मिला के अलगे कइ दिया, अपन बनइहैं खइहैं, चाहे 10 बजे उठिहैं, चाहे 12 बजे, चाहे 4 बजे। अरे मरी मैया रे, अलगे होइ जात तब का होई? एक कम रही थी, कम से कम बुढ़िया बर्तन वर्तन मांज दिया था, कहियो कहियो अलगे होइ जात तब उहो न करे। अरे राम हो, जाई बनाई हाली खाना वाना, नहीं सब बिगड़ जइहैं और जोर से।